मैंने तुझे चाहा, तूने चाहा किसी और को, मैंने तुझे चाहा, तूने चाहा किसी और को, तू मेरे जिंदगी में आके जिंदगी हो। हाँ सर, बहुत परेशानी है, लेकिन हम कमवा कइ दिया हन। हाँ, हाँ, बस होइ जात है। हाँ, देखो गए। जिंदगी, जिंदगी बदल दी। अनहरान हो, देख के नहीं चल पउते। काव कहे बे, काव कहे, बताओ, काव कहे? देख के नहीं चल पावत हो। इतना मार दी अब ना कि फुलरवा फक से बहरवा निकल जाई तोहार, ठीक है? जा यार, हमार मूड खराब है बहुत, जाओ यार यहाँ से, हमें काम करे दो यार। अरे, कहाँ जाई? तोहरे बाप के जमीन में खड़ा है ना? हो, हमें कहा था, जा यार, जाओ। रुको तो, 1 मिनट, फोन करी थन। अल्लाह, आज बताइ दी सुद्धे से, रुक जाओ। यन्हा ऐसन झापड़ मार दी कि 6 महीना, रुक जा, लगाई थन। काव कहे हो, काव कहे? अरे जाओ मालिक, हम कुछ नहीं कहेन, जाओ, हम काम करे दो। धक्का देस, हमें धक्का देबे तैं? तोरे बाप के जमीन में खड़ा है ना हम, हम पर धक्का देबे? अरे हम जाओ, भागी? काहे परेशान करे, जाओ, हम अपन काम के, हमार काम है। हमें धक्का देबे, हम तोरे जमीन में खड़ा है ना, काहे जाई? अगर यहाँ ना जाता, बताइ दी था ना। नहीं मनबो तू रुका। ओ मार दे, मार दे, मार दे, जरा पता नहीं, मार दे, मार। ओ मार दे, अब मार के देख, अब मार, मार तो औकात हो तो अब मार के देख, अब मार के दिखा, जरा औकात हो तो, मार तो औकात हो तो अब के मार के देख, अब तो हम बताई, तू मार। नाहीं मनबो। हाँ, मार। जान गयो ना, क्या सुखत है? मिलो तू फिर आओ, बताई थे हम। चली सर, बाबू बताई सन, बाबू हमका मारी सार। बाबू देखते नहीं है, वो उनका सरऊ बताई सन। जाए सन बाबू लगा, रुक जाओ। बाबू, बाबू, हमें मारी थी यार, नहीं कहीं। हमें पटक पटक मारी थी बाबू, मारी थी यार, नहीं कहीं पटक पटक यार। कहाँ रहे थे दिना भर? हम सुबहिए से एका उखाड़े तोका बोला हम चला, अब कहाँ रहे थे? हाँ? कहाँ रहे थे? हाँ? भाग यहाँ से। आज के जमाने में सारे कौनो नाहीं होत है। घरहू वाले मारत है, बाहरो वाले मारत है। अब ऐसन काम नाहीं चली। अब सिर्फ दोस्त कामे आवत है बस, सिर्फ दोस्त का सहारा है। अब जाई तन दोस्त का हम बोला के लेके आई तन। बबुआ मारिन वो सार बहलवा मार के चला गवा। अब जाई तन अब दोस्त के लिए, दोस्त का बोला के लेके आई। कवन हुए मारिस, कौन आय? है मारिस उहा, चल। वो चल तो। हाँ साहेब, होइ जाई। हाँ, बस। का मारे रहे, आय? अब बोल। रुको। ये हुआ? रुको, हम यहाँ बताई थे, रुको। हाँ। काहे मारे काहे बे? मारे बे? काहे मारे? 2 मिनट रुक जाओ, 2 मिनट, तोहरन काम देखे थे, रुक जाओ। हेलो, हाँ, दुई खंबा धरे हैं डिग्गी में। फट गए, अब नहीं बोलो। दुई मनई पिए घटा धने, खंबा हम खोल दी। ए बहू। हाँ। हमरे हुन के राख लियो। का बतो रे? हाँ। पियत हो? हाँ। आ जाओ बगली। लेकिन हमारे एक ठो काम करे के पड़ी। कौन काम? हेलो, हाँ, दुई मनई मिल गए, अब तोहार जरूरत ना है, ठीक है, बाद में फोन करब। सुनो। हाँ। वह है आदमी। हाँ। जे ज्यादा मारी, हाँ। तो एक हम ज्यादा देब पिए। हाँ। हाँ, अब मार लियो। ठीक है, मार लियो। हाँ, मार लियो। नमस्कार दोस्तों, भैया हमार चैनल के नाम है अपना कॉमेडी शो। भैया ई चैनल के सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन दबाई दियो कि तोहरे लोगन के पास हमार वीडियो फटाफट पहुँचे। और लाइक कमेंट करके ज़रूर बतायो कि भैया वीडियो कैसा लगा। और भैया अगले वीडियो में जुड़ा रहो, हम लोग बनाएंगे। नमस्कार, प्रणाम।